गाइस, ये हैं मामा जी, ये हैं सर जी, काका जी, गोधन जी, मामा जी, निरहू जी, प्रिया जी, सभी लोग शूटिंग कर रहे हैं अभी। शूटिंग हो रहा है भैया रे, बहुत मजा है, बहुत मजा, जितना आप सोचे नहीं उतना मजा है। बस आप सब ऐसे वीडियो में शुरू से लेकर अंत तक बना रहा है। लेकिन भैया चला जाते हैं, बिगाड़ के रास्ता कर देते हैं, इनका नहीं देते हैं। गाइस, अभी शूटिंग हुआ, देखा, बहुत मजा आए। निरहू अपन डायलॉग बोली, कई टाइम बोली, कैसे बोली, केका बोली, कहाँ बोली, देखा, बहुत चपकू डायलॉग बोली निरहू दादा भाई। कैसा लगा मेरा मारे ही एकदम फाड़ देंगे। बात यही है कि भक्ति नहीं, चमेला भक्ति ना, चमेला भक्ति नहीं, दुर्गा माई की बहुत बड़ी पुजारी। हमरे वाले में तो कला यार, तो जाई हमरे वाले में की ना जाने, वीडियो मुसरवा 8000, 10,000 का बाटे। कहाँ से गाँव का आदमी? गाँव के मनई सब आए छुआ छेत मचा रही हैं। ई खातिर फिर क्रोध होइ गई हैं। ई खातिर ई खातिर हम बात चले, क्रोध हो जाई। ई खातिर दुर्गा माई क्रोध हो जाई। मंदिर, मंदिर में। चलो। ए, थंबनेल फोटो तो सारे। थंबनेल फोटो तो ये। गजब टोपीबाज आदमी। इतने तेजस्वी भाई, ये बड़े दिन के बाद गली में घुमा लाई। शानदार विचार रखते हैं। कहूँ। Ready? Hello, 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 hello. बात यही है कि बात यही है कि नाम है चमेला। नेटवर्क छोड़ दे इनका। चलिए। चले। स्विच ऑफ होई वाली है। Ready? Hello, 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 hello. बात यही है कि चमेला भक्ति नहीं दुर्गा। भक्ति ना है, भक्ति का है। बोले जाते हैं। उल्टा खाए जात रहे। बात यही है, कैमरामैन है, कैमरामैन फोकस ना कर पावत है सही। चले। Ready? Hello, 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 hello. बात यही है कि चमेला भक्ति नहीं दुर्गा माई पुजारा है। अगर वो अपने घरे बारात गोहराई लेंगे, प्यारी समझ गई। दुर्गा माई क्रोध हो गई। चमेला भक्ति क्रोध हो गई। दुर्गा माई क्रोध हो गई, मेरे पास शक्ति नहीं रही जब के। बहुत अच्छा रहा। ये दुर्गा माई को। ये एक चीज गड़बड़ाई। बहुत बड़ी पुजारन नाहीं कहेन, बहुत बड़ी नाहीं कहेन, दुर्गा माई कहेन पुजारन। चला छोटवारे पुजारी है। का बोले उनको? ज्यादा बड़वान ना हो। तीन चार हाथ के। चुप रहा, चुप रहा, देखिए। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? रुका, एक काम, ये यार, लाइक, भागा जी, कुल बात उनका रोज बोलवाई, जहाँ तक ये बोलबे, स्पेस देख बोला नहीं रहू। ओकरे बाद यही आय कि चमेला भक्ति नहीं दुर्गा माई के बहुत बड़ी पुजारन, यही खातिर वो अपने घरे बारात ना गोहराई पाई। काहे से कि आजकल के हलवाई चप्पल पहिर के खाना साना बनवत रहत हन, वो हो जही क्रोध, यही खातिर वो अपने नतनी के बारात मंदिर में दुर्गा माई के गोहराई हैं। पाँच जने आवत जही बस सुबेरे। गोहराई ना बोलाई है। गोहराई ना बोलाई है। पाँच जने आवत जही सुबेरे बस। नहीं, ई तो काहे से कि आजकल हुआ तो ठीक है। देखा, देखा, हाँ, क्रोध तो ठीक है, ओकरे बाद नींद आ रही का भैया? हाँ, बिट्टी बापा। निरहू डायलॉग नहीं बोल पावत ना, बार बार, बार बार, एक ही करीब 10 बार हो चुका बाटे। कभी गोहराओ, कभी बुलाओ, कभी कुछ, कभी कुछ, फंस जाता है बेचारा। यह बार बोल नहीं, नहीं बोल पाई। अब उम्मीद बा काफी देर रटा था, अब देखा रटावा का बाटे, अगर कोशिश पूरी तरह बा कि अब विधायक सक्सेस हो जाएंगे। अब सामने देखें अब कैमरा में। अरे, पाँच दिन बीमार हो गया।